फिर रोवा, मर गया हो, थचक के रोवा, हाथ लग चला। अरे बुढ़ऊ खतम हो गया मनोज के आज। भले मर गई दाई छेड़ा खाती, बहुत अच्छी के रहा। अरे चुप रह। बहुत खुशी है जी। छोड़ के जाबे का सब? नहीं यार, दुई बस बहुत गया है। पूरा गाँव जाए प्रधान हो गया, इनामो खराब हो गया है। जा। नहीं भैया, हम एम्स हॉस्पिटल के जौन ते बड़ा सर्जन है ना। जा, अब अपने घरे हाथ जोड़त ही जा। अरे बाबू। भैया, रोवा जिन। मनोज के अम्मा, रोवा जिन, जे जाए दिन का बात आइन दिन रहे। इतनी पेंशन पावत रहे, नाहीं भरोसे हम प्रधानी लड़त रहे, नहीं बेटवा हमार। अरे बाबा, हम तो जीत गया ही प्रधनिया, अबे तो एको दिन ना जी, अपने अकियत ना चलाए पाया। हम सबेरन जाइत, इनका हम कुर्ता उज्जर धोती बढ़िया निलिया के इनका हम जाकिट। हमरा जीते के बाद हमरे बाबू चला जाएंगे हमका सब छोड़ के। हे, कहत ही अब रोए गाए कौनो फायदा बा ना भैया, सब आए हैं। हे भैया, रोवा जिन, जे जाए दिन का बात आइन दिन रहे, हम जाई गदेलवन को, लौंडवन को बोलाए आई, तई बाँस सांस काटे, जाना, अबे समय आहे रखे के ना हो। अरे तिलकदारी चाचा, बरफिया और रुपया मंगवावा। बाबू तोहरे आई हैं? अरे फोनवा उनहु करे। रुक जा, तनिक पहले बोलाए आई, तनिक हम गाँव ना कैसे का बताई हम तो का, हे भगवान। अरे उतरिया, उतरिया के लाइट गोड़वा तही बांध। हाँ, ये का छे? हमरे चला गए प्रधानी। रुक जा, हम रस्सी लेके आवत है, का गोड़वा बांध दी पहले। अरे बाबा, अरे बाबा, तू का इतना जानत रहे, जीते मान तू चल जाबा। उहे हमरे मम्मी कहत रही कि जा बिट्टी के रोवत है, देख के आवा। खत्म हो गए, जा बताए दो। ए, धागा ना मिला, यही चीज के तनी बांध। बांधा रे तिलकधारी चाचा, गोड़वा बांधा ना, टेढ़ हो जाए तो सोझ ना होए। बताए दे अपने बाबू को फोन करके। रुक जा, थई के रहा मन, वो कहाँ होइहैं, कहाँ ना होइहैं, हम कहा तही। ई गुस्सा के मारा वो ना बहन, कहीं नहीं जीता था, लड़ा था, लड़ाई देके प्रधानी सारी रुपये बर्बाद करता है। अरे मोरे बाबा। हाँ, भाई, मर्द आदमी रहन, जिंदगी बेचारू करे न सुरती ना खाए, तई एको दिन आगिया सपने ना देख पाया। बाँस ओस काटे क्या? बाबू रहन कम से कम सहारा रहन, मिलत रहन हर महीना। हाँ। अरे यार, हार जीत लगा रहत, का करी, उही वियोग में जीव दे दी। ए, रखा करते। कहत ही, हाँ। उनके मनोज के बाबा मर गए। कैसे? अबे तो एकदम भले रहे। अरे, वहीं बैठे रहे हमहू, और का कहत ही, ये कहत रहन है कि 30-35 करोड़ खर्च, 30-35 लाख खर्च के ही, 30-35 करोड़ बाबा कमाए लेबे। उहे उनके बाबा 30-35 करोड़, 30-35 करोड़ ऐसे करत करत हार्ट फेल होई गे का? हाँ, हमको लागत है जीव ना बचा। अब हम तो कहत ही चलते हैं। आके ओके साथे गलत करिहें त इहे सब होए। अब का बताई यार, हम तो लेकिन हमसे का मतलब, हम तो सामाजिक आदमी हैं, अब देखी। और रुका, चप्पल पहन ली। ठीक है, अपने माई बता दे। हाँ। हाँ, बता देता ही सब। हाँ। हे माई, हाँ? उनके वही खत्म होई गए मनोज के बाबा। हाँ? हाँ। हाय हे बेटवा, कैसे मरे इतनी हाली? चाचा मिला रहन, आवत रहन हम। हाँ। हमहू हम जात रहे, चप्पल ना पहिन रहे, कहन यार वो खत्म होई गए। हाँ। बतावत रहन कब तो कहन कि मतलब 35 लाख खर्चा करे ही, हाँ। 35 करोड़ वसूलई के हाथ, इतने में तो मिले शायद, ऐसा कुछ कहन और उ हार्ट अटैक आ गया। का बा भैया? चली देखी तो, हाँ, चप्पल हम ना का बा माई? अरे बुढ़ऊ खत्म हो गए मनोज के आज। भले मर के दाई झरकना थी। अरे चुप रह। बहुत खुशी है। चुप रह, इतना कही जाता है। काहे? हाँ, मर गए तो फिर आए, झगड़ा करे, लड़ाई करे, ऐसन तो हर मुँह खुले तो बहुत। झगड़वा करते बहुत रहन है। करत रहा हो, अब मर गए तो के करी? चाहे करे, चाहे जिन करे, हम तो खुशी यही अंदर से बहुत। नाही खुशी जिन हुआ। चल, चला, तू देख आई रच के। हाँ, देखे चलब, लेकिन मुँह जिन कह दू गप्प से की। हुआँ ना कहब, हुआँ बोलब ना, सीधे खड़ी रह बस, चली। हाँ। देखी। हाय, हाय, के होत मनई के मर गए की? भाई, कौने कमाई के बदला तू लेता? कसो? ए, कैसे जानत है यार, मरा है? दवाई ले चला के बताई कि मर गया। दवाई का सांस ओस सब रुक गया है एकदम, पैर ओर एकदम देखा ठंडा पड़ गया। अरे यार, डॉक्टर को करबे, मर अबे गया। देह गरम बा, तू सभे रोवत है। के जान जीन जाए। ए, कहत है कि यार, गौना क लौंडवे सब नेवते चला गा, हाँ, कहत ही अब हमहिन तू चला, कुल्हरी उल्हरी लाओ भाई, बांस वांस काटा जाए। अरे लाई चला, दवाई के देख ले, का जरूरी है। दीदी बन गए। हम कहत ही कि का देखबे यार, जब कुछ हइये ही ना तो का देखबे? कहाँ ना है, साफे साफ परा है, कहाँ का ना है। अरे एकदम लई रहे ना डॉक्टर ओक्टर। नाही डॉक्टर अरे के ना तिलकधारी, अबे गरम बा शरीर। रोग शुरू कर दिया भाई। बोलाई दे डॉक्टर तक तो महीने का है, डॉक्टर को बोलाई दे, कहीं खत्म हो गया, अब कतो ना लग जाए क्या है? धड़कन उड़कन एकदम रुक गया है। अब ऊ नहीं चाहत हो भाई, मोन ले हमार जौन सलाह है, बतावा तो। नहीं, सही कहा था डॉक्टर के एकदम। सिंगबेरे पुल नहीं चलब हम अपने बाबा। अरे यार, जौन कहा तही ओका पहले सुन ले ना। सिंगबेरपुर हमरे हिसाब से ना, हमरे हिसाब से इनका लई चला का कहा थी इलाहाबाद, संगम दशाश्वमेध घाटे जलावा जाए और संगम में अस्थि विसर्जन करे। बहुत के है यहाँ तोहरे बड़े मनोज, एका जिन जान्या। हम कहते पहले अरे यार, डॉक्टर ही दिखाए ना, अपने बाद में लई जा। हम ही कहत हई। हाँ, और का? माला फूल के व्यवस्था करा, इनके आरती एक नंबर के सजाया। एक नंबर ना, शोहरत हो जाए यार, ई बगल गाँव में तो रही है। आरती? आरती। हम वही आरती। माला फूल तगड़ा मंगवा ले। हाँ, सब मंगवा ले। आरती जाना, वहाँ पूजा हो। हे भैया, यही नंबर वाला लगाओ, हमारे में रिचार्ज चुक बा। पहले डॉक्टर के बोला ले, ओकरे बाद जान होत करा फिर। ऐसा पगड़िया बांधे रहे, ये ऊपर वाला नंबर ऐसा पगड़िया बांधे रहे, चश्मा लगाए रहे, बुढ़ौना खुटुर खुटुर पहुँचत रहे। बोलत रहे बहुत, का बताई। बहुत बोलत रहे। सुग्गा जैसे टोइया। चाल इनका कितनी नीक ही रही है। तब का? कितनी रुपया निकाल निकाल हमका सब देत रहे ना, जान तो खर्चा करे दिया। रोवा जिन दुलहिन, तोहका बनई के गा हाँ। भाई, प्रधानी सही ना, हम ये कहा बहुत। हेलो। घंटी में जाती है। बुलावा डॉक्टर के, नाहीं दिखाता है, दिखवा ले उन्हों काहे बिना रह जाता तल्ली। बता दे, हम बना जानी है ना, हमका ना जानी है, गाँव डाला। यह यार। अरे यार। आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं। फोनवो जल्दी नहीं उठाते। जा व्यवस्था करा। ये बहुत है ना, एक से एक मरीज तिलकधारी। हाँ? जा तू व्यवस्था करा। भैया? व्यवस्था तो होए, काहे भी रोवा जिन, रोवा जिन। रोवा। रोवा जिन, आई हमरे रोवाई छूटे लागत है दूसरे के देखे। चुप रहा मालकिन। Hello, hello. Hello. Doctor साहेब, कहत ही तनिक चला उता ही, जौन हमरे बगलिया मनोज गौनक नाही ना, उनके बाबा जौन ते, हमरी ख्याल से मर गया है, लेकिन ये सबे कहत हैं जौन ते चेक करा ले डॉक्टर से, तो तई आ जा, आ जा, यहीं का तो वहाँ का। हाँ, बस आ गया। ठीक है, ठीक है। आवा तसल्ली खातिर आई है, चेक करवाई तसल्ली ले। कैला भैया, बैठ जा, रोवा जा। फालतू जिन रोवा यार, कितने हो जाए जा फालतू आँख देखा भाई, अंदर जिंदा बा रहा, हीक भे रोवा द्या, समझा? हीक भे रोवा द्या। का हीक भे रोए भाई, पा जाइए, कुल के बैठ जाइए। रोए के मजूरी मिले सकत हूँ। रोए फालतू रोवत हाँ। फालतू रोवत हाँ। अरे हमका भैया ना 99% ना आशा है कि जियत हाँ। समझा? अच्छा हमका फिर टोवे दे। शरीरिया गरम रहत माई मरे के बाद। नहीं, नहीं, अरे इतनी गर्मी पड़ती है, इतनी गरम हाँ, मर गया, एकदम। जीव ना इनके। ना, ना। ना। जीव ना, कुछ बेरी शरीर गरम रहत है। जा फिर बसे उसे फोन करवाई दे, का करबे? कहत ही। स्वर्ग विमानवा बुलौते हुए। बुला ले, हम लेकिन पाँच सात की बस करा ला, पूरा गाँव का आदमी लिया चला। नहीं, वह बड़कई जौन आटे, दुई बस कई दे, दुई बस में पूरा गाँव मेन का है, बे प्रधान बन गया है भाई। देख मारा जौन आटे, अबारी बगल के कुल के मनई आई है। ये आके उ करे के न चाही, परेशान न करे के चाही ना, आँख के सामने ज्यादा समय ना लागत है। चल ठीक है भैया, का करबे, चुप मारे रहा सबको। हम तो कहती सब का ये परेशान के हैं ना, वो रुपयवा या। चला, वो तो चला गए न, अब का करबू, समझू? केहू कुछ न करे देखाऊ तो ना पाए। ये सब है। हेलो। चुप, रोवा जिन। अरे हमरे बाबा चला गए छोड़ के हम। एक मिनट। ए भैया, रखा जाना, इनके बाबा खत्म हो गया है, जे नाते रिश्तेदारी हो, उनका बताइ द्या, ठीक है? ठीक भैया, रखा। हाँ। कहा तही डॉक्टर वॉक्टर के चक्कर में तू सबे बिना मतलब के परा। जब तक का डॉक्टर जवाब न देंगे, हम कतौ ले न जाए देब, ऐसे रहिए, परे रहिए। बोलवा भाई डॉक्टर भाई। ये आ तो गए। हाँ, ये डॉक्टर क्लियर हो गया, तो अपन हिसाब से रोवत गावत जा। सही आ कि ना? और का ना सही। फालतू आंसू डॉक्टर आवा जल्दी से, जल्दी से। हमारे बाबू देखा का भा। ताई देखते हमरे हिसाब से कुछ भाई उ ना है ना। चेक कर दई डॉक्टर साहब। ठीक है, देखो। पुरान बीमारी उमारी त ना रही इनके कौनो? कबो ना रहा। बीमारी ना बा। देखा लगा ले मशीन में। आला उला लगा के तई चेक करा, धड़कन चलती है ना इनके। ये अटे। जय दिन के बदा है। देखा भैया, जे जय दिन का आए बा, तबो बहुत जेन का वही 85-86 से कम न हुई है। बहुत घाटा कराएन सरकार के। अबे मारे लाद ना रहन है। बहुत खाया था। हलवा लगवाओ डॉक्टर साहब। हड़बड़ा जिन, हड़बड़ा जिन। परेशान जिन हुआ, अब तो आ गया हैं। बसा का कहा थी कैले ही? हाँ, तीन चार बस कैले, हाँ, चार बस। हाँ। पहुड़ के जाबे का सबके? ना, पूरा गाँव नहीं जाए। यार, दुई बस बहुत गया है। पूरा गाँव जाए, प्रधान हो गया, इनामो खराब हो गया है। बीपीएस बतावत है हो, कैसे? हलवा लगा के चेक करा डॉक्टर। मशीन, मशीन सही है कि नहीं? चुप रहा भैया। वाह, सब क्लियर कह दे तहाँ 2 मिनट। अब वही सब दूध के दूध, पानी के पानी हो जाए यार। फिर रोवा, हमारी के हाथ हचक के रोवा, हाथ लग चला। डॉक्टर साहब चेक करा जल्दी, नहीं हम आगे कार बढ़ाई भाई, बांस फांस कटवावे के है। अबे जियरे तो है इनके। हाँ? ये कहाँ? काहे लग जात, तुरंत तो ना लग जात के केहू। इनके थोड़ा आराम लगा दे डॉक्टर। लगा दे। ये कैसे हो गया? का हो तिलकधारी? अब भाई जीते तो इनका अथाई दे लगे रहते इनका। मतलब लग अगर आए न होते प्रताप, शायद आज तू जौन अटे बेटा इनका फुकवा दे होते जिंदे। गोड़वा। अरे तू कौन आदमी है यार? हैं? गोड़वा खोल दे यार, गोड़वा खोल। बाबा। बांस कटवावे जात रहे। बांस कटवावे जाता है तू। अरे यार, तब हम का जानता है कि जियत, हम डॉक्टर थोड़ी है यार। ये नहीं, ज्यादा हलबुलान है। रहा तू हमरे बाबा का। आ, खुदो तू कहत रहा, बस निपोरा करा, ई करा, ऊ करा। अरे, जब बताओ तो हाँ, खत्म हो गया, हाँ, व्यवस्था न करबे यार। सुइया लगाओ, डॉक्टर। लगावा। मार के रहना हमका लागत फिर से जी गंजी से। कागज हेरान रहा इनका, फिर हमका लागत दूसरे के उठा इनके। कसो काका? बाबू। बाबा। चुटकी काटा काटा था। ए बाबा। बाबा। ए बाबा। हाँ, हाँ, समता, हाँ, समता। बाबा। बस, बस, बस। ए बाबा। खड़ा हुआ। उठा, उठा। बिछा रहा था एक तो। बाबा। डॉक्टर ले आए का? ए बाबा। बाबा। बाबू। ए बाबा। पानी लाओ, पानी। बोलता है यार। हाँ? पानी लेता भले है। हाँ? हाँ? हम चला गए रहन गाय। आराम रहे ना डॉक्टर? हाँ, आराम रहे। ले डॉक्टर के दा पैसा जा जी, पैसा वैसा इनका दे दिया। बाबा, ए बाबा। परेशान है, बाद में दे देंगे। चल, हम पहुँचवा देते ही। हाँ। बाबा। आ भले। आज तू जान ले आया। ए जी गए, जान ले। अबे क्यों माइक ला ले, इनका 110 साल से कम काट दे, बताया। अरे भाई, ये चिल्ला जिन अब, बहुत हो गया। जान ले जेन है। तोहका बताओ। लग जात रहे, बांस कटावे, बस करे जात रहे, पानी लावे दिया। अब भाई पहुँचवा दे रहे तू सिंगवेरपुर एकदम इनका। तोहरन जाति सब होता, तिलकधारी तू का चाहता, हमका साफ साफ बताई दिया। तू का चाहता, कौन दुश्मनी तू निकाला चाहता, तू हमका बताई दिया। हैं? हम का कीन है, हम अरे तो यार, मर गए, मतलब, वो होई गया, हार्ट अटैक आई है, तो हम उनका कहे हार्ट अटैक ना भराने। हम मार डाल रहे हैं, हैं? मनोज अपने 35 करोड़, 35 करोड़ चिल्लाना, उनके दिमाग में सदमा लाग गवा 35 करोड़ का। तो हमका उल्टा दा कहता है यार, अच्छा करा तबो जो उनके ससुरी गाँव का मतलब है, ये सामाजिक सेवा करत करत मेहरारू हमारे नैहरे चली गई। कहा तो तू ये घूम घूम करत है, और जो उनके घरे कौनो काम नहीं करते। कहो अबे हम ही चूतिया ही हो। हाँ? और का, तोरे जाति का होता है। जी, ये तो हाँ, बस बहुत। लेकिन करत है पिचाले, तबे तो हमें और छोड़ के चली गया है। हाँ। मनई जिंदा है। अब भाई जिंदे तू इनका दफन कर दे होते हैं। सबके दुखे में, सुखे में। ये पावा, भाई ले गठिया की। बाबा का बहिन बस कह लेते, लेकिन के चला जाते। अरे नहीं, देखा सब। ए, आप तो भले होत हाँ यार। बाबा। अरे वो इंजेक्शनो जैसा काम आराम कर। दौड़ी है तनी देरी में। ठीक बाबा, है। पहचानता है? पहचानता है? अब इनके देखा, हम तिलकधारी। या। हाँ, हाँ। अरे अब इनका बताया जिन कुछ। वाह, देखा। ये का करे आया हो? ये का करे आया? ए, आराम, बाबा। जिया, हाँ। बाबा, तई धीमे बोला, अबे ई आराम से कहा, बोला। माना जिंदगी में एहसान घर में प्रताप का नहीं, अबे तक जान ला कि कुछ न हो। तोका जलाए डाए होते नहीं, तिलकधारी लइ जाते फूंक फांक के। हम कथन जलाई ताग, उनका नाती लगावत कि हम तिलकधारी के बुलान हैं। तो ही रहे, ना जो उनके कतो जानता है कौनो चीज। तब तो छोला समोसा जौन लौटवाई रास्ता में खाते हैं, बताओ ता कानून ढेर के। बोला जिन। इनके लोए लाग रही ना, बुढ़ऊ भले मर गए। अरे यार, तू कस के है यार, पहले ही बताई दे तू। जब से बेटवा हमार जीत गए ना, तब से इनके ज्यादा लागत है मिर्ची। अब आई ले दे ले है रहे तू वहीं। तिलकधारी जाने, मनोज जाने। तिलकधारी तो और जाता है। भले कहा जाता है। चल भैया, तुम चला आई। जीता बा बेटवा हमार, लेकिन छटपटी इनके खूब लाग है। अरे चुप रहा जाता। चुप का भाई, हमारे बुढ़ऊ चला जाते हैं। आखिर हम का यार इतना उ करता ही हाँ, कोई ना करे, अब आई तो ले दे ले रहा है। जान ला, तू सब फर्जी जीता है। हाँ, फर्जी जीते बा, जीती बा, जो बताओ था तू। तू यार, तू आराम से बोले के चाहिए। आराम से का बोली? अब हमारे बुढ़ऊ दुनिया चला जाते हैं। चला जाते हैं, उहे चीज ये कहा था कि आराम से बोला, हमरे वजह से जिंदा है। हाँ। नहीं तो पेंशन साथ धो तू सब चीज। माना तो एहसान, माना प्रताप। अब हम कुछ कही तो आराम से सुना, गलतो कही तबो। शांत रहा। ठीक है, एहसान ना कही। हमरे वजह से तू बैठा है, नहीं मुंह ये नहीं या, और तो ये नहू कहत रहन जा बस कैले, ये कहत रहन, ये नहीं कहन तो है नतीवा, जेका 25 लाख दे के जीते हा प्रधनिया। चार ठी बस करत रहन, फोन चार ठी बस करत रहन, कहत रहन कि खूब कायदे से कह दे जना पूरे गांव सबक मनई जा, हम प्रधान का बतावत है? नहीं बताओ जरूरी है, कैसे ना बताओ जरूरी है? हमरे वजह से और जानता है काका, ये कहन कि ऐसे तरह ही करे क्या है कि पूरा वो होए। मतलब, सही सही कहते मर गए होते तो, अब जिंदा है तो काहे उल्टा से बोलता हो? हैं? तू तो कहता रहे हमारी जहाँ हम आए कहे डॉक्टर के। बाबू कुछ ना नहीं, तिलकधारी आयन कहन कि मर गए बुढ़ऊ तोहरे। ए नहीं, जौन जौन हमका कहन है, उहे कहत रहन, उनका का पता है? भाई, हम तो अपन इज्जत बचावे के चक्कर में गांव देश के बोलौबे करीत भाई, लिया जाइत। का हो तिलकधारी? हाँ। हमका ई बतावा। हाँ, बतावा। अब ढेर बेरी सुन ले, अब एकदम हम ठीक है। ई बतावा, काहे झूठ बोले? झूठ का तोहार सांसे होश ना चलत रही, तब हम झूठ हम का बोले है? यहू तो कहन मर गया है, तुहू तो सुने है धड़कन। तुहिन कहा हमती। हम का डॉक्टर रही यार, हम का रोबात है? अब ठीक से बोला कर दिन तिलकधारी, तुहिन जो बार बार चेक रुक जा, तू कुल आवत जाता तो का पता बा कैसे मर गया, उनका का पता लग गया कभी? हमका का पता है बतावा? अपने आँखी पहली बार देखत रहे। अरे जहाँ मनई मरत जी तहाँ कुल लग जात। नहीं भैया, हम एम्स हॉस्पिटल के जौन ते बड़ा सर्जन ही ना। जा अब अपने घरे, हाथ जोड़त ही जा, बहुत होइ गया। जान ला, बहुत गलती करा, जान ला बस। बोला। ए, देखा हो, घर में मिलके हमका चूतिया बनवाता है। हाँ। गोड़ बांध देहन जल्दी रसरी लाई के। ई बतावा, हाँ। दुश्मन हमारे रहन, दुश्मन तू बने, गाँव जिन देखाया, अब जा। गाँव का निकाल देबे का तू हमका? हाँ, प्रधान है, अब निकाल दे। प्रधान, एक बात जान ले, अबे तू प्रधान भले रहा, हम गोड़े लागब ना, तबे तू पार ना पाउगे हमसे। चला, ठीक। बस करा, बस करा। एक बात बताई, बहुत तो होई गयो, चला जाइए, दुआर पर तेरी इज्जत यहाँ तो है। जितना तो बस ना बोली ना, वो फायदा उठाया तू। का हो, जेकरे बरे हाड़ी ढूंढा हुआ, कहाँ है ढूंढनवा? हाँ, जा, खूब ढूंढता, जा यहाँ से। हाँ? तोहरे खातिर, चुनाव खातिर न जानी का का कइ दीन है। वो हम जानते ही का कइ दे, रुपया ले रहे ऐसे से तूने ना कही, जा यहाँ से अब। हम जान थोड़ी। बहुत चटकत ये है तू तो। प्रशासन बोलाई का? और का, अब तो तू प्रधान है, ये है प्रशासन, शासन तब तोहरे मुट्ठी में बा। ठंडवा दी, एको मिनट न लागे। तू खुदे ठंडा होइ गए रहा, अबे तक ओका ना सुधी गया है। नहीं बेटवा, बस कौनो बात नहीं, हमसे गलती होइ गई तो का जौन कुछ बोले रहा हो, हम माफ करे। ये जान ले, सुना, इनका जान ले, हमेशा साथे ले रहा, सब कुछ ही हो चाहे कि इन्हों करे धरे, एकदम हमेशा व्यवहार बना। ठीक है भैया, अब तू सबे व्यवहार बनवा, हम जात ही। हाँ जा, बहुत रुपया खर्चा गलती करा, एका जान ला। बहुत रुपया खर्चा कर दे, बहुत उड़ाए दे रुपया हमार। जौन डॉक्टर बुला दे, नहीं है गलती करन का। देखत हा, चाहत रहन सब कि न बोलाओ। घर गिरह मोन के ही नाव कर लेते। डॉक्टर प्रताप बोलाएन है, कहन नाही, बिना डॉक्टर के कतौ न जाए। नाही, तो ये खुदे कहन है, यही तोहार नाती। कहन बांस ओंस कटवावा। हम अब हम ये सब परपंच से कान पकड़ लेत ही, जात ही चुप मार के ससुरारी, मेहरारू आपन लिया आउब, हमहू अपने घरे सुखी से रहब, और तोहरे सबे चक्कर में अब हम कबो न परब। हाँ, 5 साल बाद, अब तो तू 5 साल प्रधान रहबे करबे। 5 साल राज करबे का जान ला, तिलकधारी। 5 साल के बाद फिर मिलिहैं तिलकधारी, एका जान ले। तब तक तोका हम जा, जामे न तिलकधारी देबे। तेल लगावे न जाइए। जामे न देब तोका, ऐसे हम चरब। हाँ? अब हमका जनबे नहीं बहना तिलकधारी के ही। यही गाँव में देखाउब तोका हम 5 साल में केका हम ऐसा कटान काटब कि तू कल्ला दुबारा जा, जा, चुप रह, चला, उठा। बाबा। ले चला घरे। ठीक है, सब। हे बाबा। गलत करे है हमरे साथ तू सब। नहीं, नहीं, ए, गलती होई, ए, इनका लगे, ए, सुन, नहीं, नहीं, लेकिन ईमान चला, अगर आज तू बोलता है हमरे वजह से। नहीं, देखा, जीता ही भले। अब हार गया तो और का कहिए? नहीं, सबको मिल के चला, वो पड़ाका दगाई। अरे, ठीक कॉलोनी ले जा, और का ले जा यार? चलो, ले चला। कॉलोनी ले ले, हाँ। डबल ले ले। चला, उठा घर, चल खावा। चलावा, आराम से आवा। ये यार। कैसे गोड़वा हथवा मार पिरात है हो? कहाँ से कहाँ? का से का होइ जात, का बताई? चल। नमस्कार भैया, भैया राम गुप्ता कॉमेडी में आप सबका स्वागत है, वंदन है, अभिनंदन है। आइए, पूरा देखे हुइहैं कि प्रधानी की तैयारी ये तो रहा ना? हाँ। हाँ? कि भैया ई 13वाँ एपिसोड आ, 13वाँ पार्ट I भैया, एका सब आप सब देखे हुइहैं कैसे का का भा हा। अब इस पार्ट का यहीं समाप्त कीन जाता है। अब ये प्रधान होइ गया हाँ, इनके बाबा जी गएन, हार्ट अटैक आइ गया रहा। अब सब फुर्सत कीन जात गया है। अब फिर मिला जाए अगला नया वीडियो। हाँ, न्यू वीडियो में भैया, जानता है? कुछ देखा जाए। हाँ। अब भैया दूसर दूसर वीडियो बने और तत्ता हम अब 5 साल भैया राज करब। अब 5 साल हमरे बाबा जौना देखा कितना विकास करथन गाँव में। हम काय करब भाई, अब जौन अटे प्रधानी में ध्यान दे दे हमका। अब हम जात ही गाँव छोड़ के, जाई आपन मेहरारू लिया आई, तू सबे बहुत नहीं, नहीं, जा, आरोप लगाए। तो भैया एक चीज और हाँ बताओ, जौन मेन पॉइंट या कि हमरे जैसे हमार किरदार रहा, हकीकत में ना रहा हा, तो ऐसे लोगों से बचे के चाही। हाँ, यहरव करथेन, वहरव करथेन, हाँ, तेक मारा अब इनके कितने रुपये बर्बाद। ती चुनाव में अक्सर ग्राम सभा के चुनाव में ई चीज होत है, 100% होत है। ऐसी जे प्रत्याशी खड़ा हुइहैं, वो सतर्कता से आपन चुनाव लड़िहैं और गाँव के जनता तो जनता है भैया, जे मुँह जे उकत है, लेकिन जनता बहुत चालाक यह है। जैसे उ चाहे जेका वोट दे का दे, वही का केहू कहे के वोट देत ना है। ठीक भैया, बहुत बहुत धन्यवाद। लाइक, कमेंट, शेयर। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्ते, बाय बाय, अपना ख्याल रखिए। धन्यवाद।